आज हमर ननदी बेचित है, केहू लई जाओ, 100 कै लई जाओ चाहे 25 कै लई जाओ। अरे मोर मना भरि गए, फ्री में केहू लई जाओ। आज मोरा ननदी बिकाऊ, केहू लई जाओ। कैसन लाग हो नंदियो? आ का दखिनहा भाभी, हर घड़ी मजाक करे लागलू, नाई नीक लागत। लागत है कचाई गहू अपने नंदी से तू। अरे हमारा बहिनी दादा, टाइम टाइम से महतारी बाप नंदिन का बियाह गौन कई के उन्हें अपने घरे पठाई दिया तो काहे भौजाई लोग कचा? मजाक करत रहन बहिनी ना। और का दादा, तुहसे कचा वचा के नाई गायन है। अरे भौजी, तू बहुत दूर के चली हो, एक तीर से दुई निशाना साधैलू दुई। मजाक मजाक मा गाय के सुनाई देत हो, बतियो दोरी देत हो। अच्छा बताओ बहिनी, होई गा? शीशा उसा लइका बैठल है नाई हो, बढ़िया बांध दिहन है जैसे दुई चटिया बांधैलू तू। खूब बढ़िया रबड़वा लगा कसियो दिहन, कहलू कस के बांधो। ऊ रहे दो, हिसाबन चोटिए से हमें लाग जात है कि हाँ बढ़िया बांधा है। वहीं कनवे के दंता जुरते रबड़वा लगाए उठत है, चाहे जे लगाए दे तो हम जान जाइत है कि हाँ नीक बांधा है। कहो तो बहिनी, कपारो तेलवा धइ के कच्चे कच्चे ठोंक दी। निहाय तू भौजी, अभी है तो तेल तुहसे छोरे ना पकड़ तेलवाए दे तू, तू बेर महियस लागे लागित। इतना थोड़ा तेल लगावा जात है कि माथे तक चुआए। देखियो, सुनो सब है। अरे दादा, जहर के पेड़ हुए है, जेकरे नाई नंदी संदी ही तेही नीक है। बेह छुए काओ तो नंदियो के सेवा करो। का हो भौजी, कुछ बरबरानी हो का? अरे नाई बहिनी हो, देखो तुहा का सुनाई गा। बरबरानन अनबरानन कुछ नाई है। ई का होत हो? ई तेलवे मालिश होई कि और कोनो काम होई? अरे बड़की भौजी, तुही तो हेरत रहन ददई कि तू इतना बढ़िया तेल लगा लगा मूड़े में खुटुक्की मारे लुई कि काव बताई। जब तू नाई मिली हुए रे, तब हम छोटकी भौजी का सहारा लिया परा। हवे जुल्फाहा पतरका भौजी, कान कहाँ ही मझिलको, वनहु नाई देखाए परी। अरे वो तो जौन मंगिया मंगिया तेल लगावे नी कि मने काव कहा है, हर महीनवे में अगर उनके घर तक तेल मालिश कई दे मूड़े में, तो दुई अंगुर बार बार है। एकर मतलब बहिनी, हमा सबसे अनाड़ी हम ही जानिउ तू। कहो नंदियो। अरे नाही भौजी, इतना अनड़ियो नाही हिउ। हाँ, अगर कह दिया कि हाँ है, तो बिहान का जो इन्हीं मिली जाती तो उन्हों नहीं मिली है, तई पर कि मूड़े में तेल ठोंक दिया। काकर बुराई करी, मुँह पर कह दे नीक है। जैसे कुछ बरबरानियो बहिनी। नाही छोटकी भौजी, कुछ नहीं बरबरानन है। अरे भाई, अब तेल वाल लगाए के बार बार बढ़ाओ हो नंदिया, ब्याह तय होए वाला है तहार। अरे ब्यूटी पार्लर वाली आई, जूड़ा उड़ा बांधी बढ़िया। अरे ददा रे ददा, उ चकरेट गल कम हुआ रे, गजब ढाईबू गजब। जा भौजी, एक एक बात कह के और शर्माए देत हो, हाँ। अरे कैसे जान पाए हो बड़की भौजी कि ब्याह गौन तय होत है, हेर जात है? यह लिया। अरे भीतरी मार दहेजरू जाना है। नंदियो को मन में मालपुआ पकात है, मन का लड्डू काटत ही। तबे हिंट लिया चाहत ही, हिंट। तुम्हें पता नहीं है? करे दखिनहिया, ई खाली मिठवा मिठवा नंदियो के तेलवे लगावत रहे कि बतियो बताए? अरे नहीं जीजी, हम कुछ नहीं बतान बतान दादा, बतावे मौकवे नहीं मिला। ये सबान हो, वह सबान हो, कनवक बरोबर रहत है, केहू रबड़ लगाए देत है, तो हम जान जाइत है, हमार बरवा सेट से नीक का बान्हा बा। यह कुल का बोधन गावत रही नंदियो, तन्हे कब बताए देत? औ तौ के जीजी, मुड़वा में जब तेलवा लगावे लागेन, मंगिया मंगिया, बस कटोरवे छोड़ी अपने आगे धइले। कहत ही, "दादा, तू तो यस तेलवा देबू कि काव कहे?" अरे दादा, जिद्दी तो हइये ही नंदियो, काव कहे खाए। अरे भौजी लोग, अब कहाँ के बात कहाँ लई आयो? उ तो पहिले ही झोंक मा दखिनहा भौजी, जैसे लगावे चली तैसे हम छोड़ लिहे रहन कटोरवा पहिले वहाँ। उ बात छोड़ो, पहिले ही बताओ कि मने सही भौजी हमार बियाह हुआ कहूँ तय होत है? के कहत रहा, अम्मा कहत रही का? अम्मा से सुनी हुआ? तो काहे सुनते तू इतना जल्दी आई गई हो नंदियो? मनो लागत है बड़ा जल्दी है ना। आए भौजी लोग, काहे काहे जब भौजाइन लगे बैठो तो जुरते हम मजाक शुरू कर देनी। अरे तनिक बताए तो हमरो पूछे के फर्ज है कि नाई है? अब डायरेक्ट अम्मा से कैसे जाई पूछी? मने तोहरे लोग तो ऐसन बोलत है कि जान पड़ता कि तोहरे लोग का जब ब्याह तय होत रहा तब सीधा माई दादा चली गए रहे पूछे। भौजैयने से सभे पूछत है। अब जेकरे भौजाई ही ते अपने भौजाइन से पूछ लेते, जेकरे नाई होई है ते लुआला खेलावे। ननदी के ब्याह कराई देव बूढ़ा, हाँ कराई देव बुढ़ऊ, नैहर में लागई नयन के जिया। अब यह मजाक किहू गाना बहाना। हे ननदी हमार ही बड़ी ही चूल्हा छन, कुल भौजैयन का खूब सतावे, कुल भौजैयन का खूब सतावे। हे जइहैं तो ससुरिया घइहैं पिया, हाँ घइहैं पिया। नैहर का मन बढ़ई ना चली पिया। यह लिया, मार जात है हमें ताना। हे देर तक भी नहीं टांगो घरे ये सूते, 12 बजे से पहले ना उठई, 12 बजे से पहले ना उठई। 4 बजे पछिलहरक ससुरम उठै का परी, हाँ उठै का परी। ओकरे बाद किचन मा खटायक परी। हे! ननदी के बियाह कराई देव बूढ़ा, हाँ कराई देव बुढ़ऊ। नैहर मा लागै ना यनके जिया। तोहरे लोग बड़ी गवैया बनत हो, हले हमसे सुनो। अरे भौजैया हमार ही बड़ी ही छुलाछन, सोचत ही नंदिया कब चली जाए, सोचत ही नंदिया कब चली जाए। जल्दी से नंदी घर खाली करे, हाँ खाली करे, मलगब्बा मारे भौजैया घरे। अरे दादा रे, जाओ ये तू हमार नंदियो दादा, तनिको पिछड़तिउ नाई चाहे जौन हुए। जीजी, अब बताओ, मने जोड़ के तोड़ दोहराए दिही गाय के। अच्छा, नाई बतैबू तोहरे लोग, नहीं? रहे दो, बताओ चाहे ना, हम जात हई उठ के। अरे नाई बहिनी, रुका, रुका, रुका। अरे कहूँ देखी ना, इंटर महिया कि बीए महिमा, बहिनी महिमा कही था हो, इंटर महिया कि बीए महिमा, फिर महिमा कहि दिहन बहिनी भुला। इंटर महिया कि बीए महिमा, फिर महिमा कहि दिहन भुला। भागो बड़की भौजी, तू तो जान परे जैसे कविता वविता हम सुनावत हिउ, जान परे जैसे किताब पढ़त हिउ, भुलाए गन, भुलाए गन। इंटर महिया कि बीए महिया, यस कहो ना। अरे तो बहिनी कहा चाहित है तो इंटर महिया बीए महिमा निकरत है, तब का करी जब महिमा निकरत है? रहे दो, तू बतइबे ना करो। अरे तो सुनो, ई चाहे इंटर मा पढ़त हो चाहे बीए मा, लियो यस कहित है। ऐसे मानो कौनो क्लास मा पढ़त है, बुढ़ऊ कहत रहे बूढ़ा से तो सुने ना, और कहत रहे लंबा लंबा बाटे गोरहर वरहर, फोटोइयो मनौला है। हे तो बड़की भौजी, ना होती तो चोरवा ओरवा देखौती हम्मे। या मोरी मैया, तना जल्दी आई गई कहो जीजी। अरे देखाई दे, देखाई दे बहिनी, हम देखे ना बुढ़ऊ जहाँ धरी ना। तब अगर बीए में होइहैं तो हमसे लागत है 1 साल बड़ा होइहैं, नहीं भौजी? और अगर इंटर में होइहैं तो जानो हमरा ही साथ है। अरे अब उ गाँव वाँव में जनते हो सब देर में पढ़ावला, जब बियाह होइ जाए तो कक्षा 1 में माई दादा नाव लिखावे जात हैं। तो केन उमरिया होए 30-35 के, बियाह होए नौवा लिखावा रहा हो तब इंटर बीए में पढ़त हाँ। ई तो बतिया सही कहो भौजी, हमरे बप्पा ई हमें कक्षा 3 मा तीन दाईं पढ़ाए रहे, मने तीन दाईं का मतलब 3 सलिया वही क्लासों में राखे रहो, पहले आधार कार्ड बनत नाहीं रहा, नाहीं वह हिसाबन हमार बीए फाइनल वाइनल होइ जात। तब मने ऐसे जानो ई, तब बहिनी अब जान लियो कि अगर कुल ठीक ठाक बैठ जाए, खेती बाड़ी होई मुताब भर, तो जान लियो बियाह पक्का है, पक्का है सो तहार। भौजी तो यसो दुइये महीना लगनिये रहि गा है। ये मोरी मैया, इतना जल्दी है अपने बियाह के हमरे नंदियो का। भौजी हो, यह बियाहवा कहि दिहो बप्पा करिहैं। ऊ कवन खूबी यह बियाहवा में देखाए गा, अभी इंटर बीए लड़कवा करत है। देखत ही बड़की भौजी, छोटकी भौजी जब बिचौ में टुपुक देती तो बहुते गुस्सा लागत है। और ऐसा मझिलको हई, उन्हों यह मेर ही। हम कुछ नहीं जानी ना है बड़की भौजी, तू ही मालकिन हो घर का। हाँ, बप्पा मत कहि दियो ना कि यही महीना, दुइये महीना लगनिया है, और वही बियाहवा कइके वही भाते भात कइके गौनो दे दिहा हमार। बियाह में विदा कइ दिहा, ठीक नहीं, नहीं डबल खर्चा में परबू सब है। अरे जीजी, देखियो ननदियो का है, ये मोरी मैया, जान परे जैसे दिन गिनत ही हो। अरे बहिनी, का करबू दादा, कलजुग है, कलजुग। तो हमरे लोग रहन बियाह गौन के दिन सुन लिया जा कि धय उठाया, लड़का सड़का देखा जात है, बियाह गौन हेरा था तो रुआवा जात रहा लुका लुका। हाँ, तब और का जीजी दादा, हमार बियाहवा तय होई गए रहन, 3 रोज खाना नाय खान, खबर हुई अपने अम्मा से कि जान परे जीजी जैसा बाने के यहाँ चली जा। का हो भौजी लोग, ई छोटको भौजी काहे तोहरे कनवन में चली गई फुसुर फुसुर करे? यहाँ बैठे अंधन आए रह जात रहा का? अरे बच्ची, टेढ़े बैठी रहन तो खड़े खड़े टाँस लाग गए, मारा कहन लाओ जीजी लगा चली ठाढ़ होई। अरे सुनो और बात सुनो अपने बियाह का। कहत लड़कवा के ई 12-13 बीघा खेतवा है, एक्का लड़का है। अरे बाप है भौजी, तब बाऊ जरूर है बियाह करवायो, ना तो जेठानी किचकिच, ना देवरानी किचकिच, ना नंदी के भिजभिज। ऊ काहे दादा, अब कैसे तू हमरे लोग के नंदी है, तो का नंदी के भिजभिज? यह लियो, बोल दही दखिनहा भौजी। नाहीं तो मने कहूँ बिया जा कही था। हे बड़की भौजी, छोड़ो दादा, ई कुल बात दखिनहा भौजी के बात हमें ज्यादा सुनाई नाहीं है। हमें तो तुहीं से बतुआए का है। हे भौजी, सुनाई, अरे जो तो बियाहवा यह करवा दियो अम्मा बप्पा से कहि के ना, खूब स्वरस भिड़ाओ, तब अकेला बाटा हुआ। ला ला कुल चीज दिया पहने ओढ़े क तोहरे लोग का। और तोके जो तो देवरानी जेठानी मा पठाई देबू बियाह का, तो एक तिरिन नाहीं देवे पइबे तोहरे लोग का। हे जीजी, तब तो बहु यह बियाह करावे लायक है नंदियो का। जिंदगी भर हमरे लोग कत्ती झाना झपाना लइका आवा करिए नीक नीक। हाँ रे दखिनहिया सही कहे। चल के अब्बा बूढ़ा बुढ़ऊ से कहा जाए कि यह बियाह करो। अपने मन का अकेला रहिए, ला ला निक निक दिहे, पहिना ओढ़ा जाई। फिन सलाह दोनों जनी कुछ करत रही। कानी कहे जब ये छोटको भौजाई खड़ी होली ना बड़की भौजी, तो हमार जियरा लहरे तहर होत है, बड़ी खुरपचही ही, कुछ ना कुछ फुकते होइहैं तोहरे कनवा में। अरे हो देखो दादा, हम नीका बजाय जीजी से कही थे कि हे जीजी, हे बियाहवा करावे लायक है नंदिया का। ला ला कुल चीज हमरे लोग का पहने ओढ़े के दिए, ई बहाना नीक नीक पहने ओढ़े के पावा जाई। चाहे दादा पूछ लो जीजी से। कि नाहीं जीजी, ना इहे कहन है? हाँ, हाँ, कहे काहे नाहीं है। अच्छा चल, हर मुँह कर का पूछे पछोरे का। हाँ, हरदम फुरी फुरा करावे लागले ही वर मुँह कइ का। लियो, पर गत नंदियो तोहरे सही। अब जब जीजी इतना कही। अच्छा चलो छोड़ो ई कुल बात, भौजी हो जाने रहो, यह बियाह अब तू करायो, हाँ, अब हम सपना सजोवे लागे नहीं बियाह है। अरे दादा, अभी देखो कई दुआर कहाँ कहाँ जइहें, कहाँ कहाँ हेरिहें, कुल जगह जैसे सुनबू तैसे तहक सपना सजोवे लगबू। फिर बोली तू भौजी। देखा थे जीजी कस बिगड़त ही हमरे ऊपर। आ तोर वैसे बतिये रहत है। ये नंदियो, अरे तू टेंशन ना लियो, हम अपने तरफ से ही एकदम मह से सोरस लगाइब हम वापस। अरे दखिनहिया जानत है कैसे डोलाई दे रही है नंदी वंदी मूड़े बोझ हुआ। हे हाँ हो जीजी, आ दादा वाला हाली बियाह बियाह घर खाली हो नहीं। हाँ, वह तो।